सभी देशवासियों को इस दीपावली की हार्दिक शुभकामनाएं, बधाई, रक्षाबंधन। ए, हाँ? गोसाईगंज बोले हो है कि नाहीं? अरे, पूरा देशवासी में हो जाता है। ना, ना, ई बात हम ना मानब। गोसाईगंज हमार सड़वान है, वहाँ हमार साली रहत है, वो मुबारकबाद दियो। तो इनके साली का हैप्पी होली, रक्षाबंधन। ए, ए, कुमारगंज, कुमारगंज। हमार वाला, हमार वाला, कुमारगंज। बे, हरामी, हमार कुमारगंज। कुमारगंज हमार छोटकी साली रहत है। अरे तो हम सभी देशवासियों को कुमारगंज अपनी साली को हैप्पी रक्षाबंधन, होली, होली। हाँ, और खिचड़ी यही लागी बोल दियो। हैप्पी खिचड़ी, दाल भात, हाँ। रोटी सब्जी, पूरी सब्जी, बुंदिया, नुकती, सभी देशवासियों को। चुप रह यार। सभी देशवासियों को, सभी देशवासियों का यार, सभी।